हे चिंटुआ। हाँ। जैसे ठंडी आइ गए, हाँ। तो लड़किन के कुछ कहानी बताइ देते। ना, ना, सुनो। सुनाओ। जैसे अब ठंडी आइ गवा ना, तो जौन बिटियवा पढ़त हिन, वोमहा में से कुछ बिटियवा जानत हो कौन मेर करिहैं? कौन मेर? अब भैया वोमहा बेगे में किताब ना देखाई, कलम ना देखाई, कापी ना देखाई। तब का देखाई? वोमहा वासलीन देखाई, हाँ। बोरो प्लस देखाई, हाँ। दुनिया भर के भैया, हाँ। टिटिम्मा वोमहा बेगे में भर के लेके जाए, छोट भर शीशा धरे दिहे, हाँ। मुँहा देखा करिहैं, कहाँ चौटान है। जब सर जी पढ़ावे लगे तो कहो, "रुक जाओ सर जी, आधा हथवा चौटान है, हाँ, हाँ। लगाइ ली, लगाइ ली।" हाँ, हाँ। और इतना बड़ा डिब्बा लेके जइहैं, जौन पिलका डिब्बा आवत है, 5 रुपए, पूरे कलसवा भरे के लगवाए रे। अच्छा। हाँ, अब कुछ जन के हियाँ भैया जब कहूँ पकौड़ी बन जाई, पकौड़ी दू ठो ले जइहैं, हाँ। और रोटिया ले जइहैं आठ ठो। अच्छा। रोटी सबका एक एक ठो दे दिहैं, पकौड़ी थोड़े थोड़, थोड़े थोड़। हाँ। अब बाद में है, बस जब झगड़ा हुई ना, तब का कहे, "वही दीना तुहैं हम पकौड़िया खवाए दिहन रहा रे बच्चलवा। हाँ। आज तू हम्मै ऐसे कहि दिहू रे बच्चलवा।" भैया, तनिक भर पकौड़ी खवाए के, वासलीन दई के, ओकर बदिया में ताना मारे।